ललकी, हे ललका, चलो छोड़ आई सकीना का, एका सोनिया का, बहुत पढ़ाई का नुकसान होत बाटे। चलो वहीं कुछ पढ़े लिखे, काम काज बियाह गौन कुल पारे होई गए, नेवता हकारी जौन परा रहा। अब ले चलो छोड़ आई, घरे रहे कौन फायदा बाटे। चले कुल वहीं पढ़े लिखे, घरे रह के नाई पढ़ लिख पइहें। हाँ जिज्जी, सही कहत बाटू। देखत हऊ, जब से एन्हन आई हैं, एक दिन नाई कापी किताब हमरे सकीनवा उठाइस है। और तोहरे सोनिया पढ़त ही कि नाई? हमरे सकीनवा तो कापी किताब छुइस नाई है, जहिया से लइके आ है। का जानी इलाहाबाद में पढ़त लिखत ही कि ऐसे उहूँ करत ही। आ चलो छोड़ी आई, घरे सकमुन होई जाए एन्हन। पढ़िया लिखिया तो अपने खरती कि हम्मे खरती। मम्मी जी, अभी मुझे नहीं जाना है, अभी रहने दीजिए, अभी मेरे कोई फ्रेंड नहीं आए हैं, सबने मेरे पास कॉल किया है, सब बोल रही हैं कि अभी मत आना। मने तोहरे ई कहे चली, जाबू कैसे के नाई तू? लइके चलब तुम्हें छोड़ के आइब, करवा में अब्बे बैठाई था, लइ चल के छोड़ के आइब। और दो चार दिन तोरे सथवा में रहबे, देखी तो तोर लोग कौन मेर पढ़त लिखत हो, पढ़त हो कि का करत हो? नाही मोटका जिज्जी, एन्हन थोड़ो कुल चली, लइ चलो छोड़ के आवा जाए। और पढ़े लिखे नहीं, सदियो बियाह न होई, जो कोनो लायक नहीं बनी है। अब ही नोनहा बोरा जैसे लादो और लइ चल के इलाहाबाद इनके लोग का पटका जाई। ललकी, आ तोरे सकीनवा काव करत ही, काव पढ़त ही? मने कौनो चीज के तैयारी करत ही? अरे हाँ जीजी, हमरे सकीनवा इलाहाबाद पढ़त ही। अब पता नहीं कौन कोर्स हुए, एमए ओमए हुए जानो करत ही, सुनित है एमए ओमए बतुआत ही, और उहे कोर्स तैयारी करत ही। हाँ अम्मी जान, जो खाला की लड़की पढ़ती है इलाहाबाद यूनिवर्सिटी में, उसी में मैं भी पढ़ती हूँ। और वो जो तैयारी कर रही है जिस कोर्स की, उसी कोर्स की मैं भी तैयारी करती हूँ। अरे ललकी, ई एमए ओमए का हुए? हमरे जौन सोनी है ना, सोनिया हमरे तो लल्लन डी करत ही, जौन कोरटवा में रहत हिन, इलाहाबाद यूनिवर्सिटिया से, वहीं से उहो पढ़त ही, जौन बड़का कॉलेजवा हुअत है, वहीं से उहो करत बाटे, वकील वकील के जाने बन जाए। वही बहिनी कोनो बड़का हाई कोर्टवा बाटे, वही हाई कोर्टवा से उ कान का प्रैक्टिस करी, वहीं से करी उ। हाँ मोटका जीजी, जानत ही हमरे सबके जात में ज्यादा लड़किन के पढ़ौती नाई, पर्दा ज्यादा रखत हिन, और फिर भी हम सबसे ऊपर होई के पढ़ाई थे कि हमार सकीना पढ़ी लिखी कोनो लायक होई जाई, दूसरे घरे जाई, दूसरे के सहारा नाई रही, अपने पैर पर खड़ी रही तो बढ़िया है। लड़के बच्चे रही, उन्हों सबका बढ़िया संस्कार दी। हाँ मम्मी जी, चलेंगे। जब आप लोग इतना पीछे पड़ ही गई हैं तो मुझे जाना ही पड़ेगा। अब चलिए, सकीना को भी तैयार कर लेती हूँ और हम लोग जा रही हूँ। ठीक है, चलिए, तैयार हो रहे हैं। हाँ सोनी, चलो हम भी चलते हैं, सारा सामान वामान पैक कर लिया है। अब यहाँ क्या करेंगे, चलो वहाँ पढ़ाई लिखाई करेंगे, यहाँ रहने से क्या फ़ायदा है। हाँ मम्मी जी, देखिए हम लोग फाइनली इलाहाबाद पहुँच ही गए। चलो सकीना, अब यहाँ से ज़्यादा दूर अपना रूम नहीं है, चलो पहुँचते हैं जल्दी। हाँ सोनी, तुम सही कह रही हो, अब हम सब अपने रूम के पास पहुँच गए हैं। हाँ सकीना, देखो हम लोग यहाँ तेलियरगंज पहुँच गए हैं। चलो अभी शुक्ला मार्केट से कुछ खाते पीते हैं, फिर चलते हैं अपने वहाँ सलोरी मार्केट में, फिर पहुँच जाएंगे अपने रूम पर। चलो अम्मी जान और आंटी जी रहेंगी दो चार दिन और अपना घूम टहल लेंगी इधर उधर सब, फिर चली जाएंगी। हाँ सोनिया, चल हम रहब दो चार दिन और तोहन दोनों हमें संगम उंगम घुमाए दियो कुल बढ़िया से। और हम सुने रहन, का बतावत रहन रउआ? कान को कहाँ से रहा रे? कटरा, हाँ कटरा कहाँ से सामानवा नीक नीक मिलत है। चल कुछ सामान वामान खरीदवाए दियो तो ना, फिर हमरे लोग का बस पर बैठाए दियो, चला आवा जाई। हाँ जीजी, अब सही कहा थी, काफी देर से घूम टहर लिया गया, अब सारा सामान वामान सब पैक करके अब चला जाए घरे, काफी घूमा टहरा गया। हाँ अम्मी जान, वहाँ कटरा में बहुत ज़्यादा सुंदर सुंदर साड़ी मिलती है, चलो वहाँ से ले लेते हैं और जो सामान बाकी बचा है वो भी ले लेते हैं। अरे हाँ ललका, हमरे सोनिया रहत ही हैं ढेर दिन से, और बहुत घूमे टहरे बाटे। एक एक गली कोनो इलाहाबाद में बचा नाई बाटे, वो तुहे कुल घुमाए डारी। चलो। हाँ मम्मी, चलिए हम आप लोगों को अच्छे से घुमा देते हैं। हाँ मम्मी, चलिए हम आप लोगों को वहाँ नियत राम के यहाँ मिठाई भी खिलाते हैं, रसमलाई खिलाएंगे वहाँ से। आप भी याद करेंगी जो वो प्रतिज्ञा सीरियल में खिलाया था, उसी में हम खिलाएंगे आपको। ऐसा ही मोटका जीजी, ऐसा ही सोनी बच्ची कहत बाटी। ऊपर तिंगा सीरियलवा में के? अरे बहिनी, तब तो चलो, उ तो बहुत नामी होई। तनिका अपनो लोग खाए पी के देखा जाए, सीरियलवा में तो देखा जाता है अपने लोग। और चलो वैसे देखा जाए, आज तो अखिए से देख लिया जाए। हाँ मम्मी, चलिए, अब आप लोग तो मिठाई उठाई खा ली हैं और सब सामान भी ले ली हैं। अब चलिए, आप लोगों को हम लोग बस पे बैठा देते हैं और फिर अब जाइए आप लोग आराम से, और घर पहुँच के फिर फ़ोन करके बताना।